बुढ़िया नंदिया हमार ना लौकत हिन, घर में कत्तो गइल हिन का? लौकत त ना है, लगत है खेते बारी गइल बाटिन। थोड़ी इधरो देख ले, का पता पीछा से लुप्पा से निकल जाए। यतना हमरे बुढ़िया के लहसुन प्याज भइल है, लेकिन हमार बुढ़िया का मजाल है कि एकठी प्याज लहसुन हमें दइ दिए। झिनको पप्पो हमार ना है ना, दाली में तड़का मारे के भयल, दाल फ्राई करे के भयल, त लहसुन खोजत है, देखत बाटे जरे के जा, लहसुन घर में हइये ना। यतना होला हमरे खेते बारी में, का मजाल है कि बुढ़िया बुढ़ंची दइ दे अपने पतोहिन के। जाई ललकी के घरा मांग लाई का, बुढ़िया ना बने, जान जाई बुढ़िया त पानी पी पी के गरियाई, बुढ़िया त हमरे बहुत डरी लागल है। लेकिन ती अबहिन बुढ़ंची परसोइया ललकी के अलगवली बा, पता न ललकी के होई कि ना होई। अगर रहबो करी दऊ देई त देवराना जेठाना के बात बा बहिनी। बड़ी ललकी ओछर मेहरारू बा, पट्टा ताना मारइले, आ पट्टा ताना मारी एक ठे लहसुन प्याज खातिर, हम तो ना जाबो करी किहन मांगे। दखिनहिया किन जाई मांग आई का? लेकिन दखिनहिया ती एक नंबर के झूठी मेहरारू बा, अब्बे जा तुरंत बहाना करी कि बड़की जीजी हमरे ना बाय। देखा विधान सा दौरा बनाए ही बुढ़िया के घर में से चलत बाटे निकाले गीते से, अबहिन बुढ़िया ना बा, जानो ना पाई बुढ़िया। भला भयल बहिनी, आज बुढ़िया टटरा बंद ना कइके गइली बा, नहीं चाबी कुंजी मार दे त कैसे निकाली पाए, त आज बुढ़िया भुलाए गइली बा। आज भगवान हमरे ऊपर मेहरबान बाटे। हे बहिनी लोगन, देखा बुढ़िया घर में से प्याज लहसुन निकाले जात बाटी। देखा हमार नंदिया बुढ़िया त ना देखत बाटे, लेकिन तहार लोगन देखत बाटे, हमरे बुढ़िया चुगली मत करिहा। जातानी हम झाड़ के चोरी करे प्याज के। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी घरे ना है ना राजा, तब तो हमार लाली बा, जवनी मकसद से आला रही, हमार मकसद तो लगत बा पूरा हो जाई। भगवान हमार ताजे ताजे सुन लेने। वह गो बड़की जिज्जी रहती त मांगे त ऊपर से भुसुराबो करती, रिसियाबो करती, एक दुई लहसुन प्याज थमाए देती। ओगो बड़की जिज्जी ना है, चलत बाटे उनके घरा में से चोराए ले चलाबे। अगर बहिनी लोगन हमरे बड़की जिज्जी के रही ना, तबो तुरंत बहाना मारी ली है कि ये दखिनो बहिनी तोहरे घर अवैया रहली है मांगे, आ ना पौली तब तू ही आई गेलू, हरदम कही है उनकर बाती पाए। बहिनी लोगन जब सबेरे के बनावे वाली टाइम जुनी होले, तिहे लहसुन प्याज खोजे के परल त जियारा जरी जाले, जरी पाकाला। ई ना कहले बुढ़िया अच्छा लावे का पसेरी अपनी पतोहियन के दई दे। हे बहिनी लोगन चली बतियाते रही, नहीं तो बड़की जीजी आ जाइए, तभी निकाल के लेके 9-2-11 यहाँ से हो जाई लहसुन प्याज चोराए के। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा, ई तो बड़की जिज्जी के घर में फूटा पड़ गए है, एक्को लहसुन प्याजिया ना हवे। का चोराई के लाई जाई हम बड़की जिज्जी के घर में, एक्को लहसुन प्याज हइये ना बाय। हमारो बड़कियो जिज्जी जवनी मेर मेहरारू बाटिन की हड़िया कुड़िया एकदम ओन्हार नवैनी। अब तो बड़की जिज्जी के घरे लहसुन प्याज तो नहीं मिले वाली है, अब चलत बाटी बुढ़ंचिया के घर में से चोराई के लाई जाबे। हे देख ले बुढ़िया के, धइले बा एतना लहसुन प्याज घर में सिरिज सिरिज, एक ठी दे ना सकती, कुली वही अपने बिटियन के ढोए ढोए देई, गठरी मोटरी बान्ही बान्ही। लगत है बुढ़िया ललकी के अलगवला ललकियो के एक्को लहसुन प्याज ना देली बा, तब ते एतना घर में सैती सैती रखले बा। चलत बाटी आज कुल उठाए के, कुल उठाए के ले जाके अपने घर में धइले बा, एक्को न छोड़बे। जा हमार बड़की जिज्जी, कुल जगह तू पहिला में पहुँचल रहाइलू। हम जानत है हमार बड़की जिज्जी, बगर तू कौनो काम कते आइल ना होबू, जब तक तुह कौनो काम ना होई। ए ललका बहिनी, हम तो जानत बाटू तू कौनो काम से आयल बाटी, आ तू कौने काम से बूढ़ा के घरा में आइल बाटू, का लेबे बूढ़ा के घरा में? आ तू तो अलग बिलग होई गइल बाटू, बुढ़िया तू हिस्सा बखरा बांट के अलग कई देली बाय। हे हमार बड़की जीजी, बुढ़िया त हमें अलग कई दिहे बा, आ तुहे का अकैम कइले बा, तुहू ते अलग करे बा, आ तुहे 4 बरिस पहिले बुढ़िया छटकाई दिए रहली अपने मन से। पता न कान कौने मेर तोहर चाल चलन रहल, कान कौने मेर तोहर व्यवहार स्वभाव रहल कि हमरे बियाहवे अवते तुहे अलगाई देहले बुढ़िया। तोर लड़की कावन चाल चलाना रहल, तोर कवन व्यवहार स्वभाव रहल, काहे तोके बुढ़िया अलगाई देहले, काहे रहले बुढ़िया में? देखा हमार बड़की जीजी, हम तोहसे बहुत बहसबाजी ना कर पाइबे, मुँह से मुँह ना हाराला। जवन हम करे आयल बाटी, तवन हम करे दसन मार के, नहीं तो बूढ़ा अइहे पकड़िहे तो तुही के हम लगाइबे कि ये मोटकी भैंसिया में बड़की जीजी लियाए के आइल रहनी है। त करती काहे तोके पानी के मिलावत बा? हमहू तो लेवे आयल बाटी, हमहू लेके जाए, तय आयल बाटी लेवे, तहू लेके जो, त काहे लड़ा लगली है? हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा, हाय रे मोरे बापा रे बापा, एकर मतलब हमही सबसे पिछड़ल बाटी। बुढ़िया का टटरा सब खुलल देखले न, तबले के बुढ़िया के घर में सब भीतराई गइल, बुढ़िया के सामाने पे सब लागल डाका मारे। हमसे का बहिनी लोगन, हमहू लहसुन में प्याज लेवे आयल बाटी, लइके अपन चलता बनी, अपन यहाँ लोगन के जौन मन कहे तवन करे। ललकी से हमसे बोला चाली हइये ना, बड़की जीजी से लामे मेरे है बोला चाली, वही बड़की जीजी से बोल बतियाई के अपन चलता बनी। का हो हमार बड़की जीजी, बूढ़ा के घरा कवन पर पंचायत करती बाटू? कहो दखिनहो नानी नहीं त, ई तुह पर पंचायत लौकती बा, पर पंचायती हवे। देखा हमार बड़की जीजी, हम बताई देत बाटी, कहे दे के हम सुनाई के कुछ कही मती, पहिले बतावत बाटी तबे। अरे मैया रे मैया, ललकी लगा तो समझ ही गई मही के कहती बाटी नी। का हो दखियो, तू कवने मकसद से यहाँ आई बाटू बूढ़ा के घरा में, का लोझा लेवे बूढ़ा ना बाटिन? जा हमार बड़की जीजी, का पूछे आई बूढ़ा के घरा में। इहे आलन हो हमार बड़की जिज्जी पता करे कि बूढ़ा अपने बिटिया के लहसुनो पियजो पठवाइन कि ना पठवनी। लहसुनवा पियजो देखले पता ना लगत हो हमार बड़की जिज्जी बूढ़ा बहिन अपने बिटिया के पठवा पाए बाटिन। हाय, बूढ़ा ना पठवा पाए बाटिन त लइ जाबू देवइ के? उठा ला मुड़े पे, बांध ला बोरा में धइ के, लइ जा दे आवा बूढ़ा के बिटिया के, पठवा आवा जा। जा हमार बड़की जिज्जी, भला हम काहे बूढ़ा के बिटिया के लइके जाब देवइ के? काहे ना हो हमार बड़की जिज्जी, कह दा ना कि हम बहुत मयगर बनत बा बूढ़ा के बिटियावा खातिर, त काहे ना केहू लइके जाई? देखत हो बहिनी लोगन, बोल चाली ना, देखा देखा कैसे बोलती बा हम। ए हो हमार बड़की जिज्जी, ये झौलिया सहित हमरे कपारा पे उठा दा पियजिया, हम लइ जाई अपने घर धरत आई, नहीं त अबे बूढ़ा आ जइहें। हे बड़की जिज्जी, कहे द्या, उहे अकेले ना हई, अबहिन दुई मनई बाटी पियजुए, हमन ओह लेवा आयल बाटी, बताई द्या। अरे मैया रे मैया, ललकी मोसे बोले चाहती बा, मोके लागत बा। कुछ भी होइ जाई, भतार काटी नहीं ते हमें बहुत ताना मारे बाटिन। हम जात बाटी बहिनन से बोला ही, बोलब त नहीं हमें। कहो दखिनाई, तू ही बहुत मयगर बने आई बाटू, तू ही अकेला कुल पियजुआ लइ जाबू? नाही हो हमार बड़की जिज्जी, जब तू लेवे आई बाटू, चला दुनो जने बांट बांट के लइ लेवल जाई, लेके चला भाग चलल जाई। कहो हमार बड़की जिज्जी, हम कहाँ गईली है? अब्बे आवे बूढ़ा, आज बूढ़ा आ जाए तो तोह लोग के घर में से नहीं करवा देनी बड़की जिज्जी, तो कहलू का? का रे ललकी, जब ना तपवती ना तब जाए के छपटियाती गिरे की मछरी की नाही। जल्दी जल्दी कुली ले ला, आ जल्दी जल्दी यहाँ से भाग लिया, फुटानी कर ले यहाँ से, नहीं तो बुढ़िया आ जाए तो जान लिया तोहला लोगन के फुटानी कइ देई। का कही जा हमार बड़की जिज्जी, हमने के बुढ़िया वैसे बाय बुढ़ंची नहीं ते, हमें के कुछ देवे लेवे मंगबे ना करती। आज हम टटरवा कैसे खुल्ले छोड़ के चल गईली, हमार दिमागवा जराई जाए। अरे हमार बड़की जिज्जी, भयल जुलुम, बुढ़िया ते आइ गई, अब का कही जा हमार बड़की जिज्जी? नहीं, और ये बुढ़िया के घरा में लड़ी ला, झगड़ लिया, यही पटकौकल कह लिया। का कही जा हो हमार बड़की जिज्जी, अब तो हमरे कुछ समझ ही में ना आवत बाय। ई कवने हमरे घरा में खुसुर फुसुर कवने हमरे मड़ैया में करती बाटिन, चली देखी त कवने खुसुर फुसुर करती बाटिन। का ये नानी लोगन, हमार मौसी ले ले, तोहला लोगन तीनों जने है या? एकदम से हमार तीनों पतोहिया इतना हमरे नाक की दम कइ दिहे बाटी, का बताई। एकदम से एन्हन के वजह से हम्मे अपने घर में अपने टटरा में ताला कुंजी कसइ के पराला। आज देखती बाटू हमार दिमागवा जरइ के जाए, आज भुलाए गइनी का तौले हमरे घर में तीन चोर चोरी करे पहुँच आइनी एन्हने। इतनी कुल बज्जर चट्टिन है, अगर हमार कौनो सामान बाहरे छूट जाला तब कुल भीतर आई लेनी। का रे ललकी, तोके तो खूब सौकी चढ़ल रहल अलगे भइले का, तबलिक तो हमरे घरा में का लेवे आई गईली है? मने काहे ना बुढ़िया तोसे अलगे होई? 10-10 टाइम ही खाना खाई ली, 10-10 थरिया, तोके हम केतना बनाइ बनाइ के दे पाइब खाना? दिन तो हमार कटत रहल चूल्हा चौका बर्तन में। जब से अलग होइ गइल है बूढ़ा, इतना हमें आराम होइ गइल बा। एक टाइम बनैला, दूनो टाइम खाइला बूढ़ा। कौनो न कामे धंधा के चिंता न फिकिर, जब मन कहल करीला, जब मन कहल ना करीला, जब मन कहल सुतील, जब मन कहल उठीला, जब मन कहल बैठीला, जब मन कहल अपने दीदी बहिनी से बतियाइला, जौन हमार मन कहल तवन करीला। नहीं तो आएगा, हे ललकी हई कमवा ना कैली, हे ललकी हऊ कमवा ना कैली। तो एक एक कमवा के हमारे खाली नुकुसिया फीसी खोजती रहा। हमारे अच्छाई तुहे ना लौके, कुली हमार बुराई तुहे लौके बूढ़ंचो। त ठीक है, अलगवा होई गेली त हमरे घरा में का तोहने लेवे आल है, ये पहले बतावा। का रे बुढ़ंची, पियजिया ना ले जाब रे, लहसुनवा ना ले जाब, त कैसे बनाइब खाबे? खाली अपने बिटिया के उठाए उठाए देबी बोरन में भरी भरी, पतोहिन के ना, दरिया पतोह ना निकलत, किन दूरे के बिटिया बड़ी निक लागई नी। बहिनी लोगन, आपन बिटिया तो सबके प्यारी होइनी। काहे तो नोहे अपने नैहरे से मंगाई लेता? अरे भीख मंगवन का नानी, तोहनेन के नैहरे कुछ जुरबो करी, तोहनेन मंगइबा? हे बुढ़ंचो, हमने के नैहरे ते जाया मती, एतनी हम गनीमती बाय, बताए देत बाटी। हाँ बूढ़ा, तुहू तो भीख मंगवा दलिदरवा के घर का बाटू, तोहरे नैहरे से कई दिन का आया वाला। कहो दलिदरवन के नानी, जबानी हमसे लड़ाइबू? हे बड़की जिज्जी दखिनो, बुढ़िया के धमकी देतू, बुढ़िया के यही अवज्जिया होइ जाती बंद, जवन टाय टाय बोलती बाय। अरे मैया रे मैया, ललकी मोसे बोली देहला है। जब तक नानी लोगन एक में रहलू पटरी ना खाए, जब से अलग बिलग होइ गइलू, खूब पटरी खात बा, तब से देवराना जेठाना भइली बाटू। वन्हे तू न देखे मांगे, तू है न देखे मांगे। हे बुढ़िया, पिट पिट मती बोलू, नहीं ते अब चुरकवा पकड़ के नहीं पटक देब यहीं। हे बुढ़िया, अब गइल तोर जुग जमाना है, ते काल बा पतोहिन के जुग जमाना। तोर कैसन घर दुआर, कैसन तोर सा सामान, तोके खइले पियले से मतलब बा कि है कुल पियजुआ लहसुनवा का करबे घर में सीरी जी के। हम तो इहे कहिले बड़की जिज्जी, काहे न के घर में से निकाली दे तू, खदेरी दे एकर चुरकवा पकड़ के, घिरा दे घर में से बाहरे जाए। अब बुढ़िया तोर ने प्याज लहसुन रखावे वाली ना उमर समय भइल बा, तोर दुआर रखावे वाली उमर समय होइ गइल बा। अब तो दुआर बैठ के खाली रखाओ। देखत हो बहिनी लोगन, जब पुरनियन के जांगर पैरू खतम होइ जाला, त ऐसा सब बोलाला। पतोह तंचो जोरतिन गुनतिन नाय। चल चल बुढ़िया, तोके जिंदगी भर जोरते रहि जाबे, जिंदगी भर तोके जोरते जतना चली आईनी न, उतना त हमन इनके साथ से सजा करत चली आईली है। अब बहिनी लोगन, ये पुरनिया बुढ़ापा वखत पे अपन आँख, नाक, कान, मुंह बंद कइके रखे के पड़ी। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद है।